चलत है आज कुछ अलग रील बनाई, देखब आज बढ़िया बढ़िया गाना। बाजूबंद मशहूर, मोरे गोड़वे क धूर, दूर हट जा तू हमरे। काहे तोर समनवा सजी? बहुत तू आजकल रील ज्यादा बनावे लाग हो। तो का तोहे कौन तकलीफ बा बनावे हे दीदी, हमरा मंगनी जाए के बाटे, चल तू आज हमरे साथे। चली? हाँ, तनकी चले। तारे तो हम गाना बनावत रहे बढ़िया। अरे, बाद में हम तोहार रिकॉर्डिंग करके बना लो, जाकर धरा। हैं? चलो, तई समोसा वमोसा खाया हो जाए और तई सामान वामान लेवे बाटे जानो। चली? हाँ, दीदी, तनी हमरे साथ चल चला, हम अकेले आई ना, दोनों मिले तनी गाँव बाजार चल चला जाई। चली? चला। चली, लेकिन हमें काम बहुत बाटे। काम बा, तोहार काम कब हो रहा था? चली तब। चला। चला, चली तकी मालूम। चला, तोहार चाउमीन खियाए न्यू हाट में, और का खात हो? फुल्की खियाए। अरे चाट, चाउमीन, छोला, जलेबी। हाँ, खियाए। वैसे खाया तब तोहार वीडियो बना दे, तब बहुत ज्यादा वायरल हो जाबू। नहीं रहा था हमार वीडियो वायरल। आवा, चला उठा। हाँ। तो आ रहे नहीं, चला, आवा, चली बाजारी में आज, चली। हाँ, चला, हमरो जाए का मूड बना रहा, हम नहीं लेके चला। चला। हाँ, चला। चला। चला, जल्दी, जल्दी, अब ताई जाओ, तब हम नहीं, चला, सवेरे निकल चला जाए। ये कौन लड़के रोवत दीदी? हैं? कौन लड़के रोवत बा? चल तू रानी मोरी, रोवत हुई कौनो लड़का। कहाँ कौनो लड़के तो ना देखात है। हे, गेहुआ करिया देखा, अरे अवजिया आवत बा, चला देखा। चला भैया, तो हमें देर होत, चला देखी के रानी के कहाँ रोवत, तंगी देख लो कौन। हाँ, चला। रानी कहाँ तो रोवत हो? मम्मी, पापा, हमें लेकर नहीं पतंग आ गया, हम नहीं हमें भूख लाग बा। ए बिट्टी, ए बिट्टी, तोहार मम्मी उम्मी ना मिलिन तो है? ना। तोहरे भूख लाग बा? कहत रहे ना, देखा, ये कोनो बात पे तनी यकीन करे के चाहिए। अब बेचारी कहाँ नाही तो हम सोचे कि रोवत होई वैसे ही। लागत बने भीड़ उड़ रहा, बिसर गयो है। ए बिट्टी, रोवा जिन ना। खोजत, खोजत। अरे, चला तू हमरे घरे जा, तोहर मम्मी पापा मिल चला हमरे घरे, यहाँ पर ए दीदी, जा बाजारे, जा मत जा, चला घरे। हाँ, चला जाए तो बाजारे, दूसरे दिन बाजार कर जाए। बेचारी चला कुछ खिया पिया देवा जाए। चला बेटी, चला तो कुछ खाना वाना दई जाए। चला। और सुना, तोहार नाम का हो? श्रेया। कितना निक के नाम बाटे, देखा। निक के नाम बाटे ना। माई बाप खोजत होइहें, कहाँ बिसरी गए। चला अपने घरे रखा जाए, जब कत्तो कहियो केहू खोजे ओजे, मोबाइल मैसेज मैसेज आए, हाँ। तो अपन भाई भेजवा देवा जाए। ए बिट्टी, तब चलो हमरे घरे ना। हाँ, चलो। चलो। आओ, चलो। चलो देखी। चलो। ए बहनी, बैठ। आवा, यहाँ आवा। आवा, बैठा। अब सुना, अभी मत सोचू कि हम हेराई गए हैं, जानो? हाँ, बड़की मम्मी, हम छोटकी मम्मी। ठीक है? हाँ। अपन ही घरे में रहू, अब तोहार बार और बनाए दे, और नाम डला दे, पढ़ू, और हाँ। जब तोहार मम्मी पापा खोजत खोजत पहुँचिए, तो तोरे घरे पहुँचा उठिए, तनको टेंशन मत लू। ठीक बा? जानू बिट्टी, अब तोहरे बदे हम कपड़ा उपड़ा मंगाए देब ना। हाँ, का दिन पहले फिर जाब तो हम कपड़ा उपड़ा लेके हाँ, ए छोटको, हाँ। तनकी खाना लेता आओ बिट्टी, खाए ले। चलो ठीक बा, खाना लेके हाँ, लेके आवा खाना तो। ए बिट्टी, गोड़ ऊपर कइके बैठा ना। हाँ, कायदे से बैठ जा, खाना खाए ला और रोऊ जिन अब ना। हाँ, रोऊ जिन। हमारे लोगन है ही ना, काहे के रोवत हो? ले आवा हो, तनकी पानी लेता आवा और तनकी खाना दे दे बिट्टी, खाए ले, तब कुछ होई बाद में। ला। दा। ला, खा ले। खा ले बिट्टी, खा ले, कौनो चीज की तू सोचू जिन ना। हाँ, हमारे लोग तोहरे मम्मियों से ज्यादा तोहे माने। और का? जान ला। खा ले बिट्टी, हाली हाली खा ले, खा ले। हाँ चाची, तू जाए जौन खाना खा ले पहले। आशा बाटे। हाँ, हमार आशा बा, हमर लोग तो बिटिया से बढ़ के मानब, और तोहरे कुछ बहनी याद आवत ना माई बाप के ना? नहीं, कुछ ना याद बा, भूले। कैसे भूल? कौनो कुछ सुनाई मा दे रहा का तो है। अच्छा तू खा, जब तोहरे याद कबो आए ना, कतो हाल सनेसा मिली। जानू? और अच्छा सुना, अब्बा उन जइहें ना तोहरे, अब्बा उनसे कह दो, बिट्टी बदे दुई सेट कपड़ा लेते हैं। कपड़ा, एक ठे बैग, एक बैग तुम्हारे कुल बाटे अपने घरे। हाँ, और कॉपी कपड़ा। कलम उठे जाए, अपन पढ़े वढ़े। नाम उम डलाए दे, ले जाए के बहने। हाँ। बहने कौन दिन हो? बहने बुध हो। हाँ। हाँ, बिहान ले जाके नाम उम डलाए दे और बिट्टी पढ़े जाई, अपन वहाँ से आई, अपन तनी हमरा लोग के मनसाइन रही घरे। हाँ, और का। तो एक कुल लड़के थे ना, के अपन घुल मिल गई हैं धीरे धीरे। हाँ। जब कोई था पता लागी तो अपन भाई भेजवा देवा जाई। तब का? न लागी का बा, बिटिया इनका तो विदा कह देवा जाई, कन्यादान कह देवा जाई, पुण्य मिली, हो कि ना? सही बात है। चला, ठीक बा। और का? हाँ। कम से कम बेटी ऐसे कन्यादान। हाँ, कन्यादान महादान हो जाए। चला, ठीक बाटे। खा ले बिट्टी, हाली हाली, हाँ? ठीक है बिट्टी, खा ले तू। खा ला, हम लोग जाते हैं काम धंधा करे ना। चला, ठीक बा। खाए ला, हम लोग तकी कुछ काम धंधा जाई तू बाहरे, हम जाई घर में काम निपटाई ली। चला जा, ठीक बा, जा, तब ले हम तकी गोरू कोयर ना दे। खाए तो लेहे, लेकिन भूमि खाए चाही, जैसे अपने घरे बर्तन वर्तन माजत रहे, हुआँ माजत। काम उम करवा ले बोलन लोगन के, इनकी ना बाटे बैठ के बस खाई। खाए बाबू बिट्टी? हाँ। रुका तो लाओ, हम बर्तन धोए आई। हाँ, अब तोहार बार झाड़ देती, रुका। पछला फोरा हम आवती। एनहु घरे दीदी भैया हइये, तो हमहू काम करब आपन। ई कि ना एनहन लोगन के ओरी भारी बोझ मतिन बैठी, हम आपन सही से काम करब, जाती मारी झाड़ू। वह का करत हऊ? ए, तू रहा झाड़ू उड़ू, झाड़ू उड़ू मारे के रहा, ला तोहार बार झाड़ दी, कंघी कइ दी, अच्छा ना लागत, चला। और जानत हऊ, स्कूले जाओ ना, केहू पूछे उछे के हौ, तो कह दो कि हम अपने मामा के यहाँ, ओ, बुआ के यहाँ आए हैं। मामा के यहाँ सब जानी जाई के हौ। कहते अपने बुआ के यहाँ आए हैं रिश्तेदारी में। अब हाँ, कहते का साल ही पढ़बे, हमें अच्छा लगी कि यहीं पढ़ब, पढ़ब, यहीं रहब, हैं? अपन सखी सहेली बना लू, कायदे से आऊ जाऊ, हाँ? हाँ, केहू कुछ कहे तो कुछ बोलू जी, रगड़ा वगड़ा मत करू, ठीक बा? हाँ, बार झाड़ देती अब तो, हैं? और बैग वैग दे देबा, पढ़ा लिखा, पढ़े वढ़े आवत, पढ़त रहो, कै में पढ़त रहो? 4 में। 4 में? हाँ। चला, प्राइमरी में पढ़त रहो? हाँ। चला ठीक बा, उधर यही स्कूल बाटे प्राइमरी, हम जाओ पढ़ो, तब 8 तक ही पढ़ो, फिर ओकरे बाद कतौ हम नाम डलाए देब ना। चला ठीक बा। का हो छोटको, बार और बान्हू का है बिट्टी के? हाँ, बान्हे लग जा तो दीदी, तो नाम डलाए। झाड़ू यहाँ रखा बा? हाँ, झाड़ू लगावे जात है। कहो बिट्टी, नाई झाड़ू वाड़ू मत लगावा करा, झाड़ू न लगाबू त ना खाना पाइबू का? आय? तो एक काम करा, तू तब तक काम धंधा कइला, हम बिट्टी के स्कूल में नाम डलाई के आवत है। लेकिन माई बाप के नाम पूछे, इनके माई बाप के नाम। डलाई। ए बिट्टी, तोहरे पापा का नाम है, याद ना बा? ना। नमो ना याद बा कुछ भुलाई इतना बाबा, लड़के बताए, लेकिन पता नहीं कैसे ना याद आवत बा। हमें लागत कौनो कुछ सुंघाई दे रहे हैं। हाँ, ई लागत बा कतो। चला रानी मोरी जाए दा, जब हम लोग कन्यादान के कहूँ मनई उनई देखे हुई, छोड़ के भाग गई हैं। हाँ, तो एक काम करा ना, इन्हें चलते ना, हम अपने नाम से, जैसे कुल लड़कन पढ़त हैं, जेकरे नाम से, वो नाम अपने घरे डलवाई। बिल्कुल सही कहो दीदी। मालिक के नाम डलवाई देते हैं। हाँ, मालिक के नाम डलवाई। हाँ, बैग वाला कपिया ले आए ना? हाँ, इन बाटे कुल। ता हम आज छुट्टी जा नाम डलवाई का, हाँ? ए बिट्टी, टांग लेबू? टांग ला। बिट्टी, इसे जा तो कपड़ा फिर मंगाए देब ना। एकदम स्माइल करा। ऐसे। जा। चलो ठीक बा, तो तू देखू तब कि हम बिट्टी के नाम डला के आई। टाइम लागी आधा घंटा, 1 घंटा। ठीक बा, ठीक बा। ठीक। बेचारी का कितना छपटियात हुई है माई बाप। चला हम लोगन इतना इनके खुशी देब, इतना प्यार देब, जौने भुलाई जाए अपने माई बाप के। जैसे आपन लड़िका वैसे ही पालब। ए छोटका। हाँ दीदी। इनका नाम हम डलवाए दिए, उमर उमर पूछेन है, तो वैसे बताए दिए कि 10 साल के होबे करिए। हाँ, 10, 9-10 साल, 11 साल। हाँ। 11 साल। 4 में रही, 4 नाम इनका डलवाए दिए, अब रोज लड़कन के साथे अइहें जइहें। चला ठीक बा। तो आज नाम डलवाए, हम तो चला जाए, तब आपन रोज अइहें जइहें, आज लिया आए हैं। हम जात रही धनिया धोए, जौन लतिया वाला धनिया के धोई डाल दे। अच्छा ठीक हो, धोए डाल दे, बिट्टी देखा तुम्हें दिखाई दे रास्ता, रोज जावा आवा कर। हाँ, नहीं, रोज आवा जाओ ना, तो कौनो चीज जरूरत लागे, हम लोगन से मांग लो, बिंदास मांगो ना। हाँ, चला ठीक बा, है। ए दीदी, मम्मी, आई जाए स्कूले। जा बिट्टी, जा स्कूले, जा। खुश जा, खुश रह। ई तोहार सलिया ठंडी खत्म होई गई, धई दई का कुल? हाँ, हमार सलिया धोर के धर दा। कुल छिटकाए हो घरे भर मार कचरा, कचरा। अरे, आज हमार मूड़ कुछ पिरात बाटे। पिरात बा, दवा दी का? हाँ। बाम वाम लगा दी? ना यार, मूड़ बहुत पिरात बा। टेंशन ज्यादा लेत होगा? नहीं, का दो बिटिया हो गई ना? नहीं। हाँ? टेंशन वेंशन मत लेवा करा। चला ठीक बा, रहा दे बस करा। ठीक बा। पहुंच गई घर पे, आराम से जा रही हूँ, खाना वाना। दीदी तोरे मुड़वा में है, बिट्टी नहा दीदी। आ गई। आ गई। लो। अरे बिटिया इतनी बड़ी हो गया हमार। दीदी के अरे तो बस तो ले जा बिट्टी, ले जा। अरे कपारे चढ़ गए दुलारे दुलारे की। हाँ। ये खाना दे दो, भूख लग गई। जा तू खा ले तो ले बिट्टी। जा खा ले। दे दो। जा ले खा ले। जे दादी भैया घर में जा खाए ले जा। दादी से मांग ले जा। हम तनकी बड़की मम्मी के मूड़ देखत रहे। दादी खाना दे दो। ए दीदी, बिट्टी के इतनी बड़ी हुई है, हैं? शादी करे लायक होइ जात है। 4 साल में शादी करे लायक होइ जाए, अपने घरे चली गई। हाँ, चला रहा दया भेरा। बेचारी माई बाप अब मिले ना देखा। का माई बाप मिलिहैं, मिलबो न करिहैं। अब जौन करे के बा, हमरे ही सब करे के बा, चला। करे बा ना? तब ये कितना अच्छा लागत है ना? अच्छा, खाना खाया? खाना खाया? छोड़ा। खाओ? शाम को हाँ, कुछ छोड़ा, अच्छा जाए। बनाओ। का बनाई, का खाबू? ये क्या पोटी जैसा है? का खाबू? कुछ अलग। अरे, अलग का खाबू, बोलो? खीर पूड़ी, नहीं। चाउमीन, बर्गर। नहीं। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ये कुल तो ज्यादा निक लागत है। हाँ। भुलाई गयो, टें टें करत रहो, नींद के रहो। क्या बोली है? क्या बोल रही है? अरे, जब का भुलाई गई कोई। ए बिटिया, आरसी फारसी मत बोला करा, तनी सीधे से बोला करा, हमने समझ ना पाई, हमने गाँव देहात के हई, तू पढ़त हो फारसी बोलबू? अच्छा, खाना खाए रहे। हाँ, और, ऐसे अब नहीं और ये बिहान फीस मांगे हैं, दई दो। चला ठीक, कितना लागे फीस? अरे वैसे तो बोल के बताए, फीस सही ना मांगे हैं। वो तो वैसे बोल के बताए। अच्छा, अजमावत हो, हाँ। कौनो कमी मिला का हम लोगन से? ना, हम जाते, हमरे नींद लागत बा। हाँ, जा, वाला रही है, जा। मेरा बैग, हमारा बैग पहुँचा दी। चलो, ठीक बाटे। चल दीदी। चल, हम जाते हैं तनकी खेते अपन ही। दिन भर खेतवे, खेतवे रह लो, कोदाई लगे बैठ के बोल तो बतिया। का करी? सही कहा, हमरे लगे बैठ के बोला बतियावा करा। का बोली बतियाई, हमार तबीयत ठीक ना है। का बस सुई चकवाई दी का दो ठे? का ना पड़े चकवाई तू सुई। आ, वो सुई चिटिक गई बूढ़ा। चिटिक गई बूढ़ा। दो सुई लगवाई हूँ का? बहुत लगवाई हूँ। अब मोटात हऊ दीदी। नजर आऊ जिन, आज मंगर बाई के। काला धागा बांध दे तू है। काला धागा बांधे हो, काला धागा। ये देखा, माँ हथवा ना पकड़ पावत हिया। रानी मोरी तू, हाँ? सही में साइड हम धई देबू भैया। अरे, तनी हंसी मजाक कर ले, तू तो सीरियस अरे, हंसी मजाक कर रहे हो, सीरियस कौन चीज के बाटे? हाँ? जब देखा तब मोटाई जाऊ दीदी, तू मोटाई जाऊ। तू जब दुलही लागत रहो, तो ऐसे कैसे लागत रहो? तनी देखी, आँख हटा, आँख मुने है। गोराई जाऊ दीदी, तू मोटाई जाऊ दीदी। हाँ। चला, अच्छा, उठा। अरे, चला। चल। अरे माई, मार। ले, ए, उठा, चुप रह, तू रानी मेरी, हटा, हम उठ जाबे। ए दादी, उठा। अरे बहिनी। जौन एक ठे बात बताई? हाँ बहिनी, बतावा। जौन दुन्नो चाची अब बड़की मम्मी, मम्मी हईन, हाँ। बड़ा चाल चलत ही तोहर लेके। अरे, मतलब कि दुन्नो जनी। हाँ। पहले बस दई दो पूरा मलिकाना। एको दाई पूछत ही? नाहीं पूछी, कहाँ भी खाना वाना देती? नाहीं, एको दाई ना पूछती। हमें खुदे ना देती ना, कहीं जा दादी से मांग ला, दादी से मांग ला। अब खुदे पूछत ही, खेते चली गई ना, कहीं कि तुम्हें खाना वाना दे जाई। हाँ, यही कब्बे से सुती है, वही पहरा से, लेकिन एको दाई दोनों जनी पूछी ना कि हाँ बूढ़ा खाबू कि ना खाबू। ना, का दिन की जब तक, का दिन की चलने कम से कम दीदी मोटाई गओ है बूढ़ा। और तू तो पतला गया, तो उन्होंने चाबी दे दे, मोटा अरे, चाबी का कुल दे दे ना, लोग एकदम खाए खाए एकदम मोटा ले है ना, बौराई गए खाए खाए। पहले ना सोच पाऊ है। ना, ये समझ ना पाए बहनी, कुले ना लोग तू बतावा, के का मनबू, हमें को नहीं। अच्छा, पूछबे ना करते तो का वो नहीं मानब हम? खाना ना लाई खाबू? हाँ, जा लावा, खाबे बतावा, ना। बतावा, के का मनबू, हमें को नहीं। नहीं, तो है मन जो ना लोग पूछबे ना करते तो का वो मानब नहीं? हाँ, ठीक बाटे। हाँ, लावा तू, हम खाबै। अच्छा। ना लोग का तुम दे दे एकदम पूछते ना है ना, का वही पारा और का ने? और का? हाँ, तो जगाए न हो तो तनी ओंघाइयो न खुलत। खाना खाऊ है? कहाँ के देस खाना? माई हो। हाँ। अब ना लोग के अलगावा। अरे, वो ना लोग के बहनी अब, कुंजी हाँ। अब बैठा हमसे से। हाँ। अब मन का थम्मे दे दे, नहीं तो तू नहीं, तो वहाँ से, वो ना लोग का अलगे कर दे। हाँ, अब कब जाने के रही? हाँ, देखत हऊ। हाँ। देखत हऊ, कैसे बतिया बतावत हईन, देख। अरे, आज हमरे दीदी की गाय दौड़ाए रहा। देख। आज नील गाय दौड़ाए रहा। करियो नील गाय दौड़ाए रहा। सुन ला, सुन ला। हाँ, ए, मम्मी, इनका करियो नील गाय दौड़ाए रही। पीछे, पीछे पोंछ पकड़ दौड़ात रहे, कैसे, कैसे छुड़ा के लेकर अरे, बूढ़ा कहो, कहियो दौड़ाई दे। हमें नहीं दौड़ाई दे, सब पैसा हमें सरसोई, सरसोई। इतना बस निकला है, हमने के भेजा तू खेते? मैं ना बा। अरे मम्मी है देखा, ए मम्मी सुना, हाँ। इतना मोट मोट बंसुआरा, इतना मोट मोट बिल जा खाना लाई खाओ बनाई के। कैसे खाना बनाए नहीं होगा? हम ना बनाइबे, हमरे खाना उना ना बनाए होता चला, है। चला, चली। चला। देखू, देख लो। गाल पटक चली गई हैं, आइट के। जा। अब तू चाबी उनसे जा ला तुरंत। ना, ये चाबी हम ले लेब की। जा, चला, हमरा ये, ना लोग दोनों जन के खाए, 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 खाए। हमरे गोड़े, देखा तो भाई, हमरे गोड़े माटी ना लागे पावत। नहीं। सनी स्वागत है। चलिए चाय अभी लेवा के खाना बनवा। इन्हें लोग का अलगाए दे जाए अपन खा चाहे जिन खाए। आज इन्हें लोगन से चाबी ले छोड़ा, चाहे जैसे बूढ़ा ना हम बाद में तैसे करूँ। ए माई, हाँ। जा मुझसे आज चाबी तू चाहे जैसे अरे हम जात है ना। हाँ, जा जल्दी। अब तो इस घर में बस मेरा राज चलेगा। चाबी? दोनों जने चाबी ले ले, फरारे बा वो। अरे फरारे का भाई, कना धरत है का? का नाम है? चाबी मांगत हो? कैसे चाबी मांगत हो? दिमाग खराब करत हो। अब अरे तुम्हारी साथ फालतू बोला जी करा। फालतू जिन बोला करा। चाबी मांगत है बुढ़ा। अब बुढ़ौती तो का करबू, चाबी तो हम मलिका हाँ। करल बुढ़ौती चाबी। इना सोचत है कि हमार जान बचे तो लाखों पाए। हाँ, इना सोचत है। तनी ऊ करे लागत है। पूछत हऊ है? तनी ले भैया घर तो जाए लागत तो ना तू चाबी है। हाँ, चाबी। हाँ। ना ये वाला तू लोग खाए खाए एकदम बौरान हो ना, चाबी लिया। तै यहाँ खाए घोटा, हमरा के काम मत करा जाए। जब देखा तब चाबी चाबी, मना का तो टीप दे। वो चढ़ाए तो का? चढ़ाए हो। मैं कुछ देखा तू ज्यादा उड़त बा साई। हाँ। उड़ी। हाँ? यही से। और दोनों जने यही से हम लोग आज कबरे सैदी बाजारे जात रहे। और चला देखी रोवत। चला के कह के कहा ना चाहे मलवन पाल दिया दे, कोनो बात ना, लेकिन वो कैसे ना कहे जे जीवा, माने का जीवा हाँ। तो शेर होते ना। तो चाबी अभी मिली ना? वो लगा तू ना। आज तक ऐसा ना है राम। काहे ना मिली चाबी? इतना जान लो। ना, चाबी ना देखे। चला, चाबी दे। दीदी हो, सुना, इतना जान लू, हमार लोगन में कबो अलगाना ना होई चाहे, फूट ना होई चाहे, बता दे। नहीं, हमरे तरफ फूट ना होई। नहीं। और ज्यादा नहीं पड़ो तो जा लेके रह दे, नहीं का नहीं, नहीं, नहीं। ला ले जा तू अपन। नहीं, नहीं। हाँ, जा, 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 मर जा। ना जानी जहाँ देखा तहाँ एको दाना पानी न दाना। अरे पानी दाना खाद ना हो। पानी का पड़वा खाद ना हो। हाँ, ले जा। तो देख। तू इतना दूध हम डब्बा नो चलाई दे। देख लिहू। हाँ, जा। तू जा, पूरा भाई जा, बूढ़ा। बड़वार होई के देखा हुआ है, डालर पे घर है। हमार बात सुन। बात तुझे मन करत है ना, बुढ़िया के मन ज्यादा बढ़ गया। अगर रही का तो देखो कि कन्यादान कर देवा दे, विदा कर अरे, देवा। उन्हें तो कन्यादान दे जाइए, लेकिन हम सोचते बुढ़िया कुछ कर देवा जाए। माहौल दे दे तूने। मर जाए, छुट्टी हाँ, मिल जाए। ना जब अगर वो मर जाए ना, तो हम लोग के घर में शांति आ जाए, कि चाहे ना हो बच्चों। लेकिन नहीं दीदी, कुल ना करे चाहे, बहुत पाप लागत है। पाप तो लागत है, देखत ना हो, झरझरा के चाबी ले चल दिए। नहीं, जाए, जाए, जाए। संतोष करा जाए, जइया ना रहिए, ओइया कुल हम नहीं अब खोए। मजा आई। अब झगड़ा करवाए दे, अब यहाँ हमें डायरेक्ट चाबी दी, अब सुन। तनी एक्टिंग उक्टिंग बढ़िया से करी। त्रिपुरा। ले बहनी चाबी ले, चल हम खोल दे, जौन जौन बा बताई दे, और तोके दे दे अपन करे और बनाए, अब उन्हें लोग के ना दे। ये बाटे मेन चाबी? हाँ, हाँ, एक कोठरिया बा, हम तोहे चला बताई दे। चला। आवा। चल बहनी, हम खोल, हम जौन सामान बा अपन बनाए, और अपन धरे उसारे खाए, और इन्हें लोग के दे जिन, इन्हें लोग माई लोगन के ना दे पाए हम। अच्छा। हाँ, इन्हें लोग के दे जिन। अच्छा, ठीक हाँ, है। जौन रहे अपन वही खाए पिए, अपन मांगत दिए वही जिन। हाँ, दे जिन। हाँ। अब इन्हें लोग का पता लगाई हम। भर खात रही है। हाँ, ठीक बा। हाँ, भर खात रही है, निकाल, निकाल। अब खइया मालूम देई। तुम पाइए तो हाँ। हाँ, ठीक बाटे, तू ठीक बा, तू तोका खा खियाई बा, हाँ, बस, बस। उन्हें लोग अपन समझाए। अपन समझाए, जा, अब तो हक करवा हम नहीं ले आई। वह तो। हाँ, अब समझ में आई। ए बूढ़ा। हाँ। अरे चबिया तो ले लू दावा से, तो देबू बस कुछ सर सामान ये कुछ देबू, बस खाली धरा ही रहबू। का देई? कहो बहिनी, हाँ? है? तो खिया जिया पाल के इतना बड़ा हमने यही बदे करे रहे हैं। तू लोग करे हो अपने पाल पे इतना बड़ी भय। अच्छा, बेटे देखो, को रंग बदले से ना, यही से कहत रहे तुमसे। के कहे रहा कि हम जबरी आए हैं? हम जबरी आए हैं? गेहूं मेड़ी पर रोवत रही, खेती बड़ी रही ना, खेती बड़ी। छोड़ दे हो तू, कल आओ तो अपने बाप भाई। अरे, ये महाराज बोलत है। कल ही आओ, के कहे रहा तुम्हें लावे के? अच्छा बूढ़ा ना, जब वो चली जाई तब तुम्हें बताई थी घबरा जी। अरे का जा बोली? अरे, हम अभी लगाई सुना, लगाई खाई ले, हाँ, सब दिन में रहे। ठीक बा जी। हाँ, चला, हाँ, ठीक, चला। चला, तू जाएगा, हम अपन लेके रहेंगे। अरे तू तो बिटिया हो, सुधरिया तो। अच्छा जा तू। कहाँ जाई? जा तार घर। अंगना माई मम्मी का वो? पूरा हैसियत हमार है। अच्छा। अच्छा का? हाँ। महारानी है, चला, हाँ, छोड़ा। महारानी है। नहीं, नहीं, ले, हाँ, ले जा। के काट लेके ऊपर जा। हाँ, ले जा।